बताओ। लड़किया हमरे लिए बहुत निक बा लड़किया। तोहरे लिए निक बा कि तोहरे बिटिवा ताई निक बा? अरे भैया बैठे, तोहरे समझ में ना, तोहर दिमाग से फेल बा। अब हमरे बिटिवा के लिए। हाँ, हाँ, दूसर समझे। और समझे। तू दूसर के दिमाग लगाइ ले है। अरे हमार धारे के, जौन के यारे बारे ऐसी सी आँख थार करत बा, बतावा। अरे राजू, वैसे लड़के हेरे है। है का तोरे महतारी के छेड़त रहा का? अबे तोहका सही कही दे, जान ली है बच्चे। इतना हम समझाए चुके। अब तो एकदम भूखा मार है। देखा, यही तो मारा। हम, सुना, एक मिनट। हम अगुआ है, हम पानी की जगह ठंडा पहले मंगवाई थे। चलिए, सस्ता मिले। हाँ। लेकिन इज्जत जात जात होई। ए, अगुआ भैया, हाँ। पनिया कैसे पी ले? हाँ, हाँ, बस, बस। ए भैया। हरदम आदत खराब रे। अगुआ भैया, पनिया कैसे पी ले? उठाओ भैया, उठाओ। अरे, ये नहीं भाई, ये करे मारा जान। भैया, पानी पी ले। अरे, ठीक। सही बैठे रहो। समधी पानी पिए। यहाँ ला बहन। बैठ। पी, पी, पानी पी ले। पानी पी। एकदम अनुवादी ना है कहीं यार। हाँ? पानी पीबे? हिसाब किताब कराना, फेल हो गया। साथी है हमार। फेल हो गया, शांत रहो, शांत रहो। ए भैया अगुआ, हाँ। ना बात कह दे, पनिया पी ले। हाँ, हाँ, पिए थन। पनिया पी ले जा भैया, देखा अपने दुआरे आए यार। का बाँटी? अरे पीबे हम का बंटबा हमन? बाँटा बा। पानी पनिया पी ले भैया। बाँटा बा, पिए। हो। एकदम पगला है का रे? ठंडा है, ठंडा है। पानी हो? ठंडा है। ना पानी है, पी ले। तो पिए कहन, धोवे के ना कहन। मुँह धोवे कहन है। बताए तो पहले पनिया की जगह हम ठंडा ही मंगाई थे, जहाँ जाए थे देखुआरी करावे। गर्मी के मौसम देखा, देखा, देख ले पहले। वाह, देखा। पनिया। लावा और दे दे। भड़का दी है। हे भाई। ना बात ये हो। ठीक है। अरे, हाँ, अरे, तू आन का दोस्त है। हाँ। तो भाई समझाए बुझाए रहा कर। सही रहा। अरे, ये एकदम नंबर एक बा। ला, पानी राजू, हम शांति से खाए पी ले। भैया। और दे भैया। शांति? हाँ, पी ले। शांति कहाँ है? शांति अपने घरे है। शांति के साथे पिए कहा था ने। अब है ना, है देख, अब है। जा यार, हाँ, ये तू चार महीने बेइज्जती करावे पूरा खेलवा खराब कर देबा तू। सब ठीक। पानी पी सही से। तोका बढ़िया मेहरारू दिखाए है, दिखाई जात बा। नौटंकी के है तू? तोरा पूरी इज्जतिये ले ली। यही के मारा कहे है। अपने आउट एरिया में हम शादी न दिखाइब, हम सीधा सीधा अलीगढ़ दिखाइब। शांत रहो, ऐसे होई के। शांत रहा। होई जाए दे यार, नहीं रड़ुए रह जाए। समझाई दी। कादीपुर में हम कह रहे शादी न कराइब, सीधा अलीगढ़ में हम दिखाइब। नहीं बाबू, जानते जैसे भी हो तैसे लड़के होए, लड़के तुरंत होए। हाँ। फिर ए राई के सरवा पगलवाई ले। लड़के तुरंत होए। तो कैसे फुल फाइनल हो गया, पी जाए पहले, यहाँ पे गरम हो जाए। क्या हुआ भैया, तनी जल्दी करा यार। हाँ, ठीक, ठीक, जल्दी कर। हे भैया, प्रमोद, बुलावा। हाँ भैया। बिटियो के जल्दी बुलावा, जौन बात है, बिटियो के लिए का आवत है? तुरंत बिटियो के लिए का आवत है भैया, दिखाई देत है। हाँ, लाओ उनको। ठीक भैया, कुर्सी सही कर दे। लग। ए आदर्श मम्मी, तैयार भइन? अरे बिटिया तैयार करा हो। आदर्श मम्मी, का हो? बिटिया तैयार करू कि नहीं बहिन? हाँ, तैयार है। चला, बहुत जल्दी बात है, चला दिखाई। लाओ बिटिया के लिए कावा। चला। धीरे धीरे चला। बस देखी कहीं के तो तेरे लिए कावा। ना बिटिया, चला। चला बिटिया। पछुए रहा तू। आगे हमें रहा है। हमें देखी कहीं आगे आगे लिए कावा। आओ। बिटिया के बैठा बा। बैठ। अगुआ भैया, हाँ। बिटिया के लिए आए हैं, बैठा दे, अब ठीक भैया। पसंद ही पसंद कर ले। देखा, लड़का ही है। हाँ भैया, लड़के तो हमको बहुत ठीक लागत बा। लड़का जौन बाटे, पढ़ाई लिखाई में भी एमए फाइनल है। एमए फाइनल है? हाँ, एमए फाइनल है। बहुत अच्छी बात है। घर दुआर, खेती बाड़ी, कोनो कमी नहीं है। बस भाई, यही हम चाहते हैं, लड़के पढ़े लिखे मिले हमका, और खेती बाड़ी रहे, ताकि दुई पैसा उमन से आवत रहे अनाज। हाँ, बड़ा उनका सब फर्स्ट ईयर है। वो लड़की है ये। हाँ। ठीक तो है लड़की है। हाँ, लड़कियो ठीक बाटे, और पूरा लड़की नंबर एक बा। नंबर एक बा ना? हाँ। पूरा परिवार भी सही है। परिवार बढ़िया रहे के चाही भैया। हाँ। हाँ। परिवार ठीक है। हमको ठीक है बे। ठीक बा? दुल्हनिया ठीक बिया? अब पता न मीठ बा, तीत बा। अरे देखबा तब तो कहबे। का मीठ तीत रे? देख ना सकत है। यही लड़की है, ऊ ना है, ई है। बहुत है, तब देख ली। देख ले, देख ले, देख ले। ठीक बा? लड़की ठीक बा? ऊ लड़की है ना, लड़की ई है, लखा है वहाँ। ई लड़की है। हाँ, बताई। हाँ? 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 पगलान है रे, पगलान है। जवन करे है कर, कुल 4-4 बीघा ना भे। कि आपकी हो जाता ना, तो बहुत काटब। सही भाई, सही देख। या ये काम करबे? यही है, ई लड़की है। लड़की एक देखा, लड़की एक। तो उसे पूछा, सही बा लड़कवा? ई बतावा, लड़कवा तोहका ठीक ठाक बा? हाँ? तोहका पसंद बा लड़कवा कि नाय? बताओ बिटिया, एकदम खुल के बोला, हमें देखा शादी बियाह खत्म ना हो। खुल के देखा, लड़कवा तोहका पसंद बा कि नाय? का बेटी, तोहका पसंद बा लड़कवा? का बोली हैं लड़कवा हमें? चुप रहा राय, तू आया शादी बिगड़ावा। अरे ये यार, हम कहा देखल ना है, कैसे लगत बा? चुप रहा ना, तू आया बिगाड़े। का मकान कैसे मटियावत है रे के का? हैं? के मटियावत है? सही भाई ना, दिया बहे जमा लपोटा ना। देखा, कहे ना? देखा? का बात है रे? नहीं बाबू, नहीं। अरे मार जी, मार जी, मार जी, मार जी, मार जी, मार जी, मार जी। अरे, उधर गया, उधर गया। पाँच शादी, शादी का तुझे देख ये तो कहे लंखाई इनकरा करा। बस बैठा रहो। अरे मार, लड़की, जौन लड़की देखा यार, ओका देखा था। हाँ? ई बात? एक साथी है। हाँ। तो यह है, साथे है बिगाड़े कुल खेल। बिगाड़ ना है, राजू, इनको समझावत है हम। साथ बैठे हैं ना, अब की बच्चा बहुत मारत है। अरे। अब लिया चल हम पास। पास बा? ठीक बा? हाँ, जो हम खड़ी पास बा। कहाँ खड़ी बे? तो बैठी बे। अरे, ओकर महतरिया हो, तोरे समझ में ना आवत का? तोर सास। ओ अगुए। ओहो भैया अगुए। हाँ भाई। ये बात कहा चाहत है यार तुमसे? बात ऐसन बा भैया। हाँ। मेहररुआ बहुत ताड़त बा केसु। दे राजू, तोरे मेहरारू कहाँ ताड़त बाटे? हम कहते पसंद ही पसंद होइ गए बाटे, लड़की लड़के पसंद है, तो मेहरारू कैसे ताड़े लगे बतावत है? अच्छा, हम पूछ ले इनसे। तू ज्यादा दिमाग लगावत है। हाँ। कहो आदर्श मम्मी, तोहरे बिटिया का ई दिमाग ज्यादा बतावा। लगावत है। आदर्श मम्मी, ई बतावा, पसंद बा एकदम क्लियर तोहू के? हमें बिल्कुल पसंद बा। लड़कवा ठीक लागत बा? ब्यूटीफुल बा। ब्यूटीफुल बाटे तो जान ला, अब हम जान ला टेंशन फ्री। बहुत दिन से लड़के हेरत रहे, अब चला तय कइले अगुआ भैया, अपन दिन पाती धइले। ठीक बा। दिन पाती जौन परत होए, अपन बढ़िया मुहूर्त दे के हम फुर्सत पाइए भैया। देखा, अब एमे जौन बा, अब कहूँ सुना, लड़की हाँ। लड़के ना देखे। सुना अब देखे ना, ना, अब दिन पाती धइ लेत है। अब देख ले, सुन ले। दिन पाती। हाँ, कौने महीने में परत बा? 2025। हाँ। अप्रैल। अप्रैल। 16 तारीख। 16 तारीख, शुभ मुहूर्त। हाँ, 16 तारीख के बारात आए। बारात आए। हाँ, 16 तारीख की बारात है, 17 की विदाई। 17 की विदाई। ठीक बा भैया, बहुत बा। अच्छा। ठीक बा ना? हाँ, वहरी हमसे खलियो हो गया भाई। हाँ। ठीक बा, तो ठीक। रात कितना आई है हो? बताई जाए। अरे पूछ ले, अगुआ है। कौनो जरूरी भी लागे बताई दे, फोने से बात होइ जाए ना तो। नहीं, नहीं, जैसे बाप पूत बाटे, हमहू बाटी साथ संगते है, ये लेके कंफर्म हो गया। तो हम फोन से बात, हम सब चलते ही। हैं? ए भैया, रुका, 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 बैठा। बताओ। लड़किया हमरे लिए बहुत नीक बा लड़किया। तोहरे लिए निक बा कि तोहरे बिटिवा ताई निक बा? भैया बैठे, तोहरे समझ में ना, तोहरे दिमाग से निकल बा। अब हमरे बिटिवा के लिए। हाँ। हाँ। है, और सब। तू दूसर को दिमाग लगाइ ले है। अरे हमार दिमाग, अरे अब इतनी तो बड़ी बच्चा अब अपना सही हो जाए। अब ये या बुढ़ात है धीरे धीरे तब ये कुल होए, अब बिटिवा कई दे। बुढ़ा गेला वही चाहबे करी। चला ठीक बाटे, अब 17 तारीख, 16 के बारात है, 17 के विदाई है। चला अब कुछ गाड़ी घोड़ा जौन बा टेंट फेंट हमका बहुत बड़ा खर्चा बा। और ये मन कौनो तीन पाँच की है, तोहर गटइयो टेक कस देब ना। अरे नाही, लेकिन ऐसन बात ना, आदर्श मम्मी, ये हम काम ही ना कर, इहमे गहना गुट्ठी बनवावे के बाटे, अब सोचत है इतना गहना दे दे। अच्छा है, इनका ताई बनवाए बिटियो ताई ने, हमहू ताई तीन तल्लक झुमकी बनवाई दे, हमहू पहिले बिटिवा के बिदा होइ गया, ओका गहनवा बनवा दी, जान तो इक्का बिटिया बाटे, खोड़ के रुपया ना लागे गहनवा में। सब देखे नहीं, तोहर बिटिया के सिर्फ ना अरे देखे। हाँ, इक्का बिटिया बा, तोहरे बिटिया, चला, ओका, वो तो चला, भगवान जानिए, चला बियाह दिन तो हम बताई ना बनवाए। चला, ठीक बा, बनवा। चला, ठीक बाटे, चल जाए। चला भैया। ए भाई, यहाँ बा। चला। बहुत जरूरी काम बा, बतावत है। अच्छा, अच्छा। चला। चला, ठीक बा। चला। कहो भैया, ई बतावा। का बा? ई बतावा। का हो, उ सार लड़के सार बहुत हरामी बा, देखा सारे के, जौन के यारे बारे ऐसी सी हर करत बा, बतावा। अरे राजू, वो ऐसे लड़के है रे। है का तोरे महतारी से खेलत रहा का? अबे तो का सही कही देब, जान ली है अबे। जाना तू हमार महतारी का बा? उतनी निक हमार महतारी बतावा तू इसका बा? हैं? इतना बढ़िया लड़किया देखाए। लड़की? हाँ। तो सरवा बहुत उल्टा सीधा बोलत बाटे, और यार बारी से लगा तो ऐसे। अरे लखबो न करे। अरे, जेका देखे, ओका देखे नहीं। ना, तोहरे माई के ना छेड़त रहा है। अक्का जान अब तो सही कही देब। हाँ, बेटवा, लड़के ठीक ठाक बा। ए, ए, भैया प्रमोद, देखा, ये तोहर लड़के देखा, ये जाना कि नहीं? मलावा, मलावा, करे हमरे। ए, बेटवा, ई का हो? हम छोड़ दे, हम अगुवाई करब। ऐसे का बात बा? हम देखाई तकाई। का भा? उ लड़के बहुत खराब बा, ये अगुवाई सही नहीं करत हने। अरे बेटवा, इतना दिन से लड़किया बहुत गुड बा। बेटवा, ऐसे ताकत है। अरे बेटवा, अपने घरे आए हैं, देखत रहन घर दुआर, झार वार। चला, अगर कुछ गड़बड़ हो तो ठीक है ना, ना है बेटवा, इतना दिन से हेरत रहना, आज लड़किया हेरत रहे बेटवा, चला, चला, चला। ना है बेटवा, गड़बड़ाए ले, चला, चला गुराम, चला। राजू, कैसे कैसे लड़किया पैदा करे हैं यार? अरे बेटवा, आता है सियान बेटवा, नया खून आता है, इधर उधर जैसे कि आए के ए राजू, कोनो बात समझाता है कि बस चाबी दे तो कहे। अरे, बहुत काव कही ओका हम समझाओ। राजू, हमका धइ के ऐसे उठा के टांग लेता, हम तो कहीं, जौन बाटे, अरे, चढ़ी बैठे उठा के। अरे, वो तो चला ली है, हम पहुंच गए, नहीं तो हम काज नहीं काव पैदा रहे, तोहर जान। हाँ, राजू, देख रे, अगल पागल लड़के पैदा किए तू। अगल पागल है बेटवा, हमार बहुत हट्टा कट्टा नौजवान है। मेहरारू नंबर 1 के तोहार, और कई बार बिटिया नंबर 1 के, अब जौन बाटे बेटो सारा अगल पागल। चला। चला, चला। चला। चला हो, चला। चला, हम चलत है। हाँ। चला भैया। हाँ। चलत है, अब ओका समझे रहे, 16 तारीख के। हाँ, 16 तारीख के बारात आए। ठीक बा। हाँ। आराम, ठीक बा? आराम से जाया। ठीक। ए, रुका, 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 बाबू। हैं? हम बुढ़ऊ गोड़ो ना धरे कहीं, सार चंद गोड़ो ना धरे। ना, ना, जे, जे, ना, ना, जे, जे, हाँ, ई रे हमार। भाई क्या, भाई क्या, भाई क्या? तो चल जाए हमें से। हाँ, चल जाए, लड़की बा ठीक मिला बहू। अच्छा, बुढ़ऊ। हाँ। बुलाई गोड़ा धरे के, गोड़ा धरे ले। चल थे। बस रहा बेटवा। चल थे। आराम से रे, हम जाई लड़की को समझाई दे, तो बिगड़ की बात है, अपन बूढ़े बूढ़े से मिल ला, बीडीओ बाबू मिल के अपन। अच्छा, अम्मा, चल थे। ए, हमार गोड़ तू जिन धरा। काहे? सिर्फ अपन एक ठे नंबर लिख दे दा, हम तो बात समझ लेवा जाए। ये काहे? तब बताएब केस ना? तब अम्मा ना कही? नहीं, मैं अम्मा जिन कहा। चली, केहू देखात ओखात नाहीं ना, फोन लगाइ के बतियाई तो, देखी पहुँचन उचन कि नाहीं। ये केहू आवत ओवत नाहीं ना, केहू ना तब लगाई। हेलो, हाँ, हेलो, हेलो। नहीं, अवजिया आवत बा। तोहका काव कहे रहे यार, तोहका कहे रहे पा लागी लागी न करा करा। अरे तोहका काव समझाए रहे, तो समझ में आई नाहीं का? नहीं, आज बात तो सासू अम्मा उम्मा जिन हम न जाना, ठीक बा? हाँ, तू हमें पसंद आई है, मैं सासू अम्मा उम्मा जिन के। आऊ तो। नहीं, हमरे बिटियो के नहीं पसंद, हम तोहका पसंद करे है। का करत है हो? खाना ना खाया कि नहीं? उनका भुलाए जा, तोका हम पसंद करे और नाई पसंद करे हम। नाई, हम तो अपने ताई पसंद करे है। आजकल जमाना जानत ना है। हमें कुछ दिन के ना सासू अम्मा कहे, आज बाद हमें तो दोस्त आपन फ्रेंड आज तू हमार, हम तोहार बने लिए हरे। अब तुम्हार फ्रेंड बन गए हैं। हाँ, हेलो। हाँ, तब तोहका सुमना बाबू कही। आओ, का कह रहे यार? ये लेकिन एगो बताई, जब हाँ, देखे ना, तो कसम बताओ था, एकदम तो हमरे दिल में एकदम अच्छा आई, तो का बताई? ये तो है ना, तोहरे दिल में ना, हमारे दिल में तो छाई है। ये रातिया हमरे नींद ना आया, हम कही, कसम बताओ। अरे, तोका जब से हम देखे, तब से मेरे खुद ही ना नींद आवत रहा, का बताई तोसे? बताई? अब तो करे, अब कैसे आगे काम बढ़े? अच्छा, जानता, हमारे पछवाड़े ना एक खिड़की बाटे। हाँ। हमरे पछवाड़े के खिड़की में जब तू आए, हमें फोन पे बताए दे, हम खिड़की रात को उठ के खोल दिए, हम तो निकल लिया जाए। अरे, और का? ये लेकिन देखे के बड़ा मन करत हो। अरे मन का, हमरो मन कहा के, तोरे ना मन कहा के। मतलब आँख ना वो लाग बराबर है। अच्छा, ज्यादा फुदके ना बाबा है से, ठीक बा, जब लिए चला तब फुदके। एकदम चलबू। और का? अरे, तुमका हम रानी बनाए रखब, का बताई? हाँ। आई? हाँ, आवा। ये यार, वीडियो कॉल बतलाए मन रहा हमार। वीडियो कॉल लगाओ मन कहा, चल वीडियो कॉल लगाओ, बतलाई जाए। अच्छा, रुका, रखा, धके आवत, मैं फिर बतलाई। रखा, रखा, रखा। हाँ, हाँ, रख दे, रख दे, पकड़, पकड़ ले। हेलो। हाँ, हेलो। बैगन। दीदी, अब सही बतावा था, हम तो जब से देखे तो। हाँ, बतावा। हम छिट छिट गिरे ना। कसम से हम जब से तोहका देखे ना, तब से जान में रात में नींद ही ना आया। अरे, एक बात बताई, जाना है ना। कहा थे तोरे वीडियो जान न जाए। हमार बिटिया ना फोनवा आए है, अनकत रही है कि अनकिन हमरे बिटिया के लख ले है, साइलेंट करके ले चली है, अपने ही बोलियम बतियात है। अरे खिलाड़ी है लागत बा। और का तोसे, और का तोसे कम है, तोसे तेज है हमहू है। यही बतावा, बुढ़ऊ का बोलते ना बुढ़ऊ? बुढ़ऊ जब देखी तब उनका खेतारी में भेज देत, खरियान रखावत है। ये देखा तो यार, एक बात हम जान, एकदम सुस्त बतला रही है। काऊ के देखबे ना करत, काऊ कहे? कहिए, बतावा। परसों आया, 11 बजे आया रात के, हम खिड़की खोले रहा, तो तू आया पहले फोन कइ लिहा, ठीक बा? गहना वहना खरीदारी कुल होई बा? हाँ, गहना वहना खरीदे हैं हमरे बिटिया ताई, हम अपनो ताई बुढ़वा झगड़ा के बनवाए हैं गहना। एक बार जान लगा हम साथे चल, जितना गहना गुरिया कपड़ा लत्ता बा कुल ले लो। हम कुल अपने बिटियो वाला बटोर के लेके चलब, तू अपने थोड़ी लेके चला। जाइए हम तो कुछ दिन तक ऐश कइ जाए की। चलो। हाँ, और का? हाँ, तब बताओ, तब आई। तो हाँ, लड़की को जौन बड़का बाबू है, वो घर का, केराऊ कहाँ का? वो हमार लड़की में बड़का ना, आधा मेंटल है। वो उठा के चाप दे रहा हमको, भवा, भवा बतावत रहे ना, बाकी के निकली है, बतावत। वैसे हमार बुढ़वा, वैसे हमार बेटउवा बा। ये लगी यार, हमने वो कहते हैं कि हमने एक काम करती पकड़ा बस। अच्छा, तोहरे कपनी पकड़त रहा, मटकी आवत रहे ऐसे, ऐसे। आवत रहे, ऐसे सार हाथी। अभी रखा जाए, जान दो, ओकरे बाद फिर हम तैयारी बनवाए, ठीक बा? अच्छा, ठीक बा, तैयारी बनवा, हमें देखी बुढ़ऊ तो आवत ना है, लागत बा हमें बुढ़ऊ आवत हन, खोखत हन बाहर बा। नहीं, नहीं, मोबाइल में दे बदे। ये कौन मोबाइल लेहे है, कौन सेट हो? ये Vivo E50। सही में Vivo लेहे है? और मोबाइल के तो भाई गिफ्ट दे दो का? अच्छा, हाँ, हाँ, छोड़ भाई, गिफ्ट जिन दे, हमें खूब बड़ा गिफ्ट लेके आया। इतनी बड़ी मोबाइल। आइल बा, इतना प्रतिष्ठित होकर, आपके बढ़िया दिन आवत है, ठीक बा? हाँ, चल, चल, ठीक रख, मैं बुढ़ऊ आवत है, ठीक रखत है। बाय। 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 रखा, मैं बुढ़ऊ आवत है।